कार्रवाई करेगा, जान लो। अरे यार, चुप रह यार, हमारे कौनो इज्जत, हमारी इज्जत ना, नहीं, इज्जत अरे, अरे, तो भैया, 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 भैया। हाँ, कौनो इज्जत भैया, पहले, भैया, पहले, शांत रह, सब शांत। यार, बड़ी गर्मी पड़त है, का बतावा यार, लाइटियो लान का सारे। का भैया, अरे कैसे आया यार? अरे का बताई भैया, तोरे हुआँ जवन नलकवा गाड़ था, तो एकदम पूरा पूरा नलकवा। के गाड़ में जमीन नलकवा यार हमरे? अरे तोरा दिखाई भैया, बहुत जाला, तोरे पूरे जमीन हड़प लेता है जाला, सब प्रधान उधान मिल के सब पूरा जाला मिला है एकदम। अरे यार, तो चला, मैं रुए लई, अरे कहीं का बताई, मैं तू लड़त सही, हम तो लड़ ना पाओ सही। चलिए, ये देखिए यार। के यार गड़वारी नलकवा यार। सही क्या है यार, हमरे के जमीन का कैसे पूछ नलकवा गड़ावा दिया? ई बतावा। तहार आटे? नाहीं तोहार आटे। तहार आटे? नाहीं तोहार आटे। हमार जमीन है, हम गड़वावत ही। कैसे पूछ गड़वाओ तू? के जमीन? पूछा, हमार जमीन हम गड़वावत ही। कहाँ तोहार जमीन बा बतावा? कहाँ लिखा है यहाँ तू? तहार नाम लिखा है। और का? दिखावा। चला चेक करावा हमका तू। चला ए मिस्त्री, काम बंद करा यार तू। का बंद करी? और का? हम गड़वावत ही तो मिस्त्री कैसे पूछ नलकवा गड़ाता है यार? ई बताओ जा। हम गड़वावत ही कारण से कुछ ज्यादा दावा जोर जिन बने का जान लो। ना, तू का करबे? अब वही मारा ही लागत तोका जान लो। हाँ। तो चला, चला पहले प्रधान बुलावा, प्रधान के फोन लगावा। हाँ, और का? इतना लड़का का आज दिन को बुलाओ। और का जबरदस्ती कर दिया। हाँ, बताओ तो काम क्या परेशानी है? चला प्रधान बुलाओ, फोन लगाओ प्रधान के लगे। बताई तो। तुसे आपन काम करा मिस्त्री, देखी के का करत हो, तुसे नलका गाड़ा, देखी प्रधान आवत हैं, बुलवावे, बड़ा आए हैं, टेटात हैं। हमार जमीन है, हम गड़वात है, तो इनके से मिर्ची लागत बा। चल तो यार प्रधान बताई, जो नलका दे दिए हैं ना, पूरा गाँव को नलका देता है। का प्रधान? हाँ भैया, बोला का? कैसे करता तू गाँव में? का भा? ऐसे करता गाँव में तू? अरे का बताऊँ ना कुछ? तू कैसे पूछ तो का नलकवा डाली में लेके? अरे भाई नलकवा दे दे, सब गाँव समाज आदमी सब पानी पिए। अरे यार, हमर जमीन गड़ा होती है, कुछ पता है तो का से का? कहो गड़ा यार, तू देखा रहा सके? यार हम घर है प्रधान जी, अब ओका सही जगह हम करवा रहे हैं। इनका रहता अगल पागल का तुम जा सकता? चला हम चलते देखे, देखी। चला पहले वो फैसला करवा, हम गड़ावत नहीं था, अरे, तू दे रहे हैं, सही जगह गड़वा जा, तब जब गाँव समाज सब आदमी पानी पियावे जाए, जे। हाँ, इनका वहाँ चले, वो तो ना दे तो का। नहीं, ऐसी बात नहीं, हमारे लिए सब बराबर है। हाँ, चला फिर वो फैसला करवा, हमारा चला, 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 चला। उधर जा, उधर, उधर। उधर यार, जितना अति मचाया है ना, ठीक ना होए। ये प्रधानी ना कह दिया तू करता। यार, भैया, मेरे लिए सब बराबर है, हाँ यार। हाँ, चला, बराबर। चला, आओ इधर। हाँ, चला, मैं गाँव को जाए, बुला ले, जरा जान पहचान, चला। का हो भैया, चला यार, पंचायत आए, जानता है? भैया। नलका जबरदस्ती करवा होती है यार, मैं जमीन चला, चले क्या है? अरे तो तुम बता, हमारे पास ना टाइम नहीं है। अबे यार, तुम ही बताया, तुम निकल गया, चला फिर साथ हमारे, जल्दी आओ। भैया ना, हमार काम है, झगड़ा लगाओ बस। ना, ना, चला, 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 चला। चला, हमरे कुछ आवत मत। ना यार, चला भैया, जानता है, जान, समझा करा यार, चला यार, ना तो प्रधान आए यार, प्रधान आए हैं। प्रधान आए, आए। हाँ, आए, आए, चला। वो तो चिंगुल पर है ही, चला। चला। हाँ, वो चला। ए नंगी, तोरे पापा कहाँ गए? पापा ना आए, खेत गए हैं। चला कह जा, उनके खाने की पंचायत है, चला आएंगे, ठीक है? हाँ, ठीक है, बता दिया जरूर। ठीक है, चल रहे हैं। पंचायत बुलाए हो तू? और तो बुलाए था ये बच्चे। देखी का करत हाँ, नलका गड़े ही गड़े। ना गड़े। गड़े ही गड़े। दिखाओ, उधर हाँ, फेंक दे, बैठे। नलका का चाहे जान तो नहीं करे कि नलका ही गड़े। ना गड़े। हाँ, गड़े देखी हाँ, बैठे, आवा ना, प्रधान, बैठे। आवा जा, सब ठीक है, बैठे, ठीक है, हाँ, हाँ, बैठे, बोलो, आओ। हाँ, बैठे। आवत है प्रधान, यहाँ आइए, पहुँच गया। नमस्ते, नमस्ते। बैठिए। बैठो, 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 बैठो। बैठो सब भैया। हाँ, बैठो। तब प्रधान बतावा, का करबा, कैसे करबा? का बतिया? अरे भैया, राम राम। भैया, भैया। अरे हाँ, इधर बैठा, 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 बैठा। अरे प्रधान जी, बैठे, सरपंच हैं, मुखिया, आवा, आवा, प्रधान बैठे, आवा, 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 बैठे। तू बैठे, यहीं बैठे, बैठे। अरे हम बैठ जाते हैं, यहीं बैठे। बैठे। आप सब भाई, क्या भाई, क्या पता नहीं कहाँ झंझट हो गया, बताओ। तो प्रधान नलका तक मारा के चाहे करे आज ये अच्छा, बोलते तो खड़ी हो गई ना, आए। हाँ, तो हाँ, बहुत खास है ना, बैठा, बैठा। हाँ, ये तो फुहरी है, ये बैठा, वहीं बैठ गया। हाँ, और क्या? अरे, तो झगड़ा जिन करत जा, काम ज्यादा बोला कि मेरा में ज्यादा लागत। मैं तो बोल, बोल, बोल। बताओ, का बात है, झगड़ा जिन। हम नलका अपने जमीन में गड़वावत हई। मिर्ची ई इनके लागत पूछा है। इनके दादा बाबा तो लिखा रहे जमीनिया का। तोरे दादा बाबा ने और का? हाँ। ए, प्रधान ये बताओ, तू आ रहा देखा ना जमीनिया हो? हम आ गए। ए नहु के नहु सबके मर्जी से होत रहा हुआ। अब ये कहा लाग यार, ये झूठ बोलता है, ये सब नाली बगल के हम गाड़े, ये सब ना जाते। प्रधान जी, हम आ रहे हुआ, स्वयं आ रहे हैं। ए नहु बोलवा रहे हैं, बोलवा रहे हैं। पानी सब कुछ गिर जाए, का दिक्कत है? ये कहीं ना हम पैसा दे, हम ना यार पीर पानी के, ओका बाउंड्री के अंदर कहीं। पैसा, हमको पैसे से क्यों ना देगा? कितना पैसे दे रहे हो? ये कह रहा? कहूँ ना तो नहीं। हमें नहीं सुने रहा। ना, ये पानी भर में लाख नलका, लेकिन हम ना करे नलका, हम ना करे ना दे। हमार गड़े बस। ना करे। रुको, रागी में और आता हो जाए। का बताई यार। आवाज एक बार तो कहे हमने, तो कहे देख ले, मैंने देख गड़वाया ना। अब बतावा, 10 वोट इनका, 10 घर, 10 वोट इनका कर दे, 10 वोट, 30 वोट कर, जब कहा जाता हम हार जाए की बात। अरे नहीं, राजी हैं, हाँ, रुकी, हाँ, रुकी, नहीं उड़ाओ था। समझ जाओ तो है, वो बताई सही। अब इलेक्शन हरा दे, जावे रुका भाई, यार, 30 वोट कर दे। तो का नलका दे ना यार। रोड मिल जाए, इनका रोड कर दिया, अरे यार, मना बताओ, पियासे मर जाए, नलका न दे, प्रधान, अरे यार, प्रधान है। पहले सुना, हम कहा थे जब बतिये बहरी नलिये गाड़े के डौरियो काहे डाल दिया है? अरे, बुला रहे हैं। अरे यार, देखा था प्रधान बगली था, कुर्सी लगे बैठी है, ये संस्कार इनका रहा है। हाँ, हाँ, देखा था, कहा मंत्री साहब। अरे यार, पहले सुना भैया। इतना मजा मिला, खा दिया, टिकिया फुल्की ये खा दिया, लाल समोसा ये खा दिया। और का? लेकिन का करता, देहिए लगता नहीं, लगता धनवाई। हमार बच्ची तो हमसे कार्य में तो जुलाई में, अरे, मैडम का पूरा गाना मुझे लग रहा है। और का? तो ऐसा पहले सुना। वो अपने हाँ, मैं तो लगा दे, यार, तो मान ला, गड़ गया, गड़ गया, बॉर्डर गड़ गया, मान ला, तो सबके पानी पिए हुए, हाँ, तो ये अपने काम करा होत है, कहा था तू सब। अरे यार, चला प्रधान तो को दिखाई दी, कहाँ गड़ा दी, तो देखा क्या देखा होती? हाँ, देखे तो कहाँ गड़ा बतावा? इनका पहले देखिए, अब हमको का पता इनका जमीन है, कौन का है, कौन का है। जैसे हम दो जने रहे, आधा आधा बटी है, हाँ, हाँ। एक कहती इनका है, कहती हमारा है। ये नलको का पनिये नहीं ले जाइए, हमारे कम जाए पानी बह के, एक ना ध्यान देता, हाँ? देखा, इनमें यही है, पुराने समझ ले। हाँ, मान ले, काम गलत बा, मान लो, बाउंड्री ना करेंगे, पानी सब कुछ गिर जाया, पानी धोने के लिए तू यूज कराए, ना यूज कराए। ना, रुका, बड़का भैया, आप जन तो दे रहा। प्रधान जी, समझा रहे हैं। ना करे, हम मान गए तो हार जाए। हाँ, मेहरारू को लागे नहीं। नहीं यार, रुका, रुका। अरे, बैठा, बैठा, बैठा रहा, हो जाओ, हो जाओ। आओ, जाओ। कचर कचर करे, हम हाँ। ना कहा। बताओ, चलो, तुम्हारा होता है। का बात है, वो पंचायत में रहा नु। चलो भाई, आओ, क्या कहता, तो मुखिया है, क्या बताओ, बताओ। हाँ, भैया, नमस्कार। नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते भैया, नमस्ते। बैठा, बैठा। बैठा। अब क्या है, ठीक है वो? आप बैठ जाना। बैठा। ओसे तू हट गया। नलका वाला विवाद चल रहा है, नलका हम दे। अरे तू अब आदत सुधार ले। पहले प्रधान सुना भैया, प्रधान, प्रधान भैया। हम नलका दे। पहले प्रधान तू सुन रहा। पहले अच्छा था भैया। हाँ। वो नलका कहाँ गरीब आदमी, नाली बड़ी दौड़ बात है रे। नहीं यार, डेवलप बात है। यार, यार, तू होना देख बोल रहा। अरे यार, बात सही, सही है, डेवलप बात, भारी बात, गाड़ी खातिर। चुप रहा यार, डेवलप नाली बात भाई, डेवलप कहाँ पर करवाई लड़का? हाँ? कहाँ पर डेवलप करवाई हम? वो हम भैंस गोरू हम करी थी, वहीं जाके नलका और नहीं आया। अच्छा, ये बतावा। हाँ। जब वो तो दौलत तो का दिक्कत है, अरे, सुनो, पहले जब वो दिन काम भेजे हैं, जा दे दे, लोग कहाँ गए, कैसे करे, सब बोल, मतलब, सब राजी खुशी है ना, ये करे। हाँ, और क्या? तब तो आज कहाँ झगड़ा हो सकता है? झगड़वा ही बिना होता, बताओ, तय हमारे के अंदर नहीं आया प्रधान। कल हम हड़प ले तो बाद में कुछ कहा जिन तू। तो ना हो तो मारा, बेटे मन से वो मारा जाता बोल। हाँ, झगड़ा हुआ नहीं, हाँ। ठीक है, समझौता करो, ठीक हो जाता, ठीक है, हो जाता। अरे यार, भैया, बात नहीं क्या है? जवान जुआर राठा सब नहीं है ना, के तुम्हारे मुंह अरे, पानी खा ले। काहे, हाल को मंगनी है, वो बाहर जाता, आपके बाहर। ना, ना, तो का खुले होत मुंह होता, हाँ। तो नलका हम गए थे, हाँ। गड़े बजन के मालक गाँव समाज के आदमी सब पीए। हाँ। जब मालक परिवार आ गया, हाँ, और क्या? पीए ना? और क्या? तो एक हाथ हम अपने कम गड़ावत नहीं है, एक हाथ हम अपने कम गड़ावत है। बताओ, अब हम का करें? वो दिन सबको राजी खुशी रहे ना, अब आज झगड़ा एमा सारा गुर्च, मुंशी तोरे आए और इनहू हमिया है, इनहू सब करता है। अरे यार भैया, हम का करें? और का? तू चाहत यहाँ कि हम गाँव में रह जाए प्रधान, जान रहा, ये अकेले पूरा फैला आराम से रहा। इनका केहू डिस्टर्ब न करे, हमारी जमीन हड़प दिया, समझता है? अरे यार, का तू चाहत बा कि तू घर छोड़, गाँव छोड़ भाग जा? तो यार, तू मिला है। देखा। तो हाँ, तुझे कुछ ज्यादा बैठा तू यार, ना। मिला था, हाँ। देखा, हम तो उनको रोटी दे रहे, सब पानी पी है। हाँ। तो वही मुंशी भेज दे, उनके पहले जा देख ले। नलका हम कहा थे आधा इनके गड़ा होता, आधा हमारे कन गड़ा होता। अब भाई, ये मुंशी भेजे रहे, मुंशी सामने आप पूछा के भेजे रहे, ना भेजे रहे। बताओ मुंशी। देखा भैया, हम करे, इनके घर खतौनी मंगा रहे, सब कुछ देखे, वही जहाँ बताए, सबको तो फैसला बा, वही गड़बा बताई। तो यार, अब तो बदल गया तो हमें दूसरे को क्या करे? मुंशी यार, नेपाल खतौनी देखा था। ये बताओ। देखा, ये देखा जरूरी है, इनके काम गलत है, उनके काम, मान ला, नलका एक दिन होत ना है। हाँ। तब तू पानी पीबे। पर्सनल बात ठीक है। बिना कर, तू बाउंड्री घेरा लिया, अगला इंसान पानी न पावे। जहाँ तक शरीर में प्रधान गारी पावे। हम जानते तो हम तुम्हारा फैसला है। अरे यार, क्या बात है? अरे प्रधान साहब के फैसला इनका से कराए ना पाओगे, जानना इनका शरीर में आई ऐसे है ना, ये मेहरबानी। ठीक है, चल। अरे, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, नहीं, एक मिनट, एक मिनट, ये बताए थे कि ये नलका गड़ा था, हाँ? यार, इनके बता रहा हूँ कि बताए? ये बताए नहीं? हाँ। अच्छा। हम तो घर में आराम से। हम थोड़ी जाना तो मैं मूड़ी काटे बैठी है। नहीं, सर, ये मैं हमको ए, बतावा, एक ऐसा तो तोड़ कम कर, भाई, बताओ। अरे यार, हमारे परिवार का है नहीं, हाँ। हमारे बगल का है। ये जमीन है, क्लियर कहाँ बात है? कहो, तू जाना रे बटवा। अच्छा, ये बताओ, तू बताओ कि ना हुआ? कौन, बताओ कि तेरे क्या नलका गड़ा था? अरे, सर, ये माई एमएलसी कुछ ना है। तू नहीं खाता? अरे, पीछे ना। हाँ, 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 बनाओ यार, छुट्टी खावा जाए यार। पहले सुनो, एक तो कहना, तो कुछ नहीं कहे। कौन आ गया? वाह, कदम से अरे, अच्छा, प्रधान निकल गए हैं, चल, अरे, चल, चल, चल। चला का सार हमारा करते हैं। हो गया, झगड़ा हो गया। अरे यार, अरे यार, बहुत जल्दी बनाया यार। बनवा दे यार। अरे, समझ गया। लेकिन हम ओकर ना जानी, प्रधान एक के हमार जवाब है कि नलका हमारे के न गड़ी। नलका गड़ी। लेकिन नलका तो एकदम गड़ा कैसे? देखा, तोती उझाड़ा लगा चला गया, ओती वो बताया था। तो वो का पता का होता बताया था हमका। अरे यार, बता, तू लड़ाई कर लेना। हाँ यार, नहीं, हम गए जगह तो देखे। का पता, तो जगह कहाँ बात है? वही जगह बा हमार। ये तो कुछ पता नहीं कहाँ जगह एकर जहाँ अच्छा, लड़ाई कर लेगा तू। लफड़ा सुरती है। नलका गड़ा दिया, तोहार जमीन होए, नलका नपवाओ, तोहार जमीन होए, तू ले लिया। हाँ। ठीक है, इनका भाई दूसरा नलका करवा दी। ना, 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 जमीन नपवावा, भाई नपवावा तब गड़े, काम बंद करवाओ। हमार बात सुन। ना, काम ना बंद हो। का है का? काम ना बंद हो। काहे ना बंद हो, काम बतावा। भाई, सुनत आओ। बतावा। नलको कहूँ जरूरत है। हाँ। नलको का ना जरूरत है। हाँ। तो नाप अगर निकल जाए, ठीक है, दिक्कत ना, अगर निकल गया, इधर निकल जाए। ये तो रोड सुधरवावत रहा, सुधरवाई नहीं पाया। अरे, वो अगले का तू बड़ा नलका के कटवा लेगा? दे दिए भैया। तू मीठी गोली हमका खिला दे, तो आज चट्टू रहा होई। हमारा नलका न गड़े, न गड़े। सीधी बात है। नलका भाई, क्या, का बताइए? चुप्पे रहू ना, एक तमाचा मारा भाई तो का। मारा तू? हाँ। देख, देख, बोला था आपका मेरे सामने। मन से तू ना, एक मार, तो एकदम मार के उड़ा दे एकदम। पूरा दिखा, पूरा दिखा। भैया मुंशी, बतावा कुछ। का कही भैया, हमार बात तक कोई सुनता ना। मुंशी सा खब्बुआ तू जन्मे नहीं करते, हम बता दी। इनका बता दी। हाँ। सब खब्बू तो रात में नहीं एक दोनों बहुत बैठा था, समझा? एनहु बैठा था। मतलब आए, इनका नाम अरे यार। ना पे अगला इंसान माला निकल जाए। हाँ। का बात है तू? अरे हम ही कहा रहे, अगला इंसान मान मित्र फोन लगाया, नलका गड़ावा, मान लो तू बुलाए रही, सब करे, अब धोखा से पकड़ रहे हैं। सलाह मित्र ना हो, सलाह मित्र ये। क्या फालतू बोला था? बहुत फालतू बोला था। क्या था ना, हम जानी। वैसे क्यों पे यार, बारे में ऐसी गलत अनाप शनाप बोल रहा। अरे, अच्छा लगी? जावे तो मत पकड़ लो, ता कंगी बोल रहा था। अरे यार, तू बताया ही क्या यार, तू। बताओ तो दबंग इस बात करता। अब वो कहा था? हम तो ये चाहते हैं, हमारा नाम को भूल जाए। तो हाँ, तो हाँ, ये ना है। माँ बात मांगे तू भाई। तो का यार, एकदम कैसे इंसान है यार, एकदम। भैया, लड़ाई जिन करा यार, जौन बात है, तोहर समझ ले। नलकवा अगर काहे तनिए सब जो पी गया, आज भले लड़ाई करता है। हम समझा तब, जो नलका ना करे इसमें। आवा, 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 चला, आवा। आराम से आके तेल लगा के देखा, प्रधान जानता है। समझा है क्या? तेरे घर लग गया यार, यार। नहीं लिया, कहाँ हमारे तो और आते क्या था? ये बाकी तो लिया है, वो कर, क्या ज्यादा आगे समझे? ओकर हक ना निकाल। अरे यार भैया, लड़का है, बहुत बोला था, इनका बहुत जबान चलता है। प्रधान मिल रहा था। मैं कहाँ जबान का इज्जत करते हैं, आदमी ना, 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 ना। अरे तो रहा यार, प्रधान का कितने साथ रहता था, प्रधान। बाहर इज्जत ना, इज्जत ना। प्रधान भैया, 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 भैया। हाँ, कौन है, कितने साथ? पहले, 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 पहले। शांत रह जा, सब शांत रह जा। मानो कि जो जैसे बात होगा समझ ले जा। अच्छा, ठीक है। समझ बूझ लेते हैं। जब प्रधान कहा था कि नलका का गड़ाइ दिया, तो ओका दूसर दे दीन जाए, तो काहे ना माना? अरे बस एक दिन समय दे हमका बस ये। वो नलको जन देंगे, वो तो भर के हम गड़े, जब नहीं हमारे नुकसान होत बा। अरे यार, ओका, उ नलको इनके का गड़वा दीन जाए, बातें खत्म करा। अरे हमरे के गड़त है, चाहे यार, मान लो, जौन उधर के गड़त बा, एक हाथ है, एक हाथ हमरे के गड़त बा, आदमी हमरे के गड़त बा। प्रधान हमरे के गड़त बा। तो एक दिन हमका समय दा, जारी पट्टी काटी। हाँ। तो लेखपाल उपाल बात करके, तो नपा लेबा। मान लो गड़त बा, गड़त ठीक बा, चाहे तोरे के गड़त, चाहे हमरे के गड़त। हाँ। नाप हो जाए, अगर क्लियर हो जाए, तोरे के गड़त बा। जौन नलकवा, अगर तोरे के गड़त होए ना, तो तोरे के, हाँ। तो ओकर नलकवा दे, तू लेके बा। एक समझा दे। हाँ, तो ये ना कुछ दिन में, तो नलकवा गड़त बा। अब जारी पट्टी काटी, वो से लेखपाल उपाल के, मतलब, आज जब तक नलका ना गड़े, जब तक नलका की बात है यहाँ, तब तक वो सबको पानी पिए जाया। तू यार जान दे। लड़ाई नहीं कर। बात है। हाँ, लड़ाई नहीं कर जाया। नाप हम करा के ना तो फिर, फिर दूसरा नलका बात व्यवस्था होए। प्रधान जानता है, एक बात हमारे जान नहीं आवा। उनकर और उनकर ऐसी बात नहीं है। हम बढ़िया सही कर दिए। तो हम जाके पट्टी तहसील लेखपाल को बात होती है कि भैया नाप करा दिए। क्या बात है प्रधान, हम कहे? कुछ बात नहीं है, कहा था उन्होंने चार लाख हमें लोगों मिल जाए, बस यही है। कौनो बात नहीं है। अरे मोदी समझा ले आप। बोल दी यार, लेकिन मैं जिन करा करा तू। माँ रोड कर दिया है, माँ प्रधानी में जीते हम। हम बच्चों मार गलती अरे, एक भी मुर्गी ना देगी, और हमारा पूरा परिवार है, हम क्या कर देते हैं, सब प्रधान है, जब तो पूरा ही देंगे। और तो हमारा परिवार है। तो क्या हो गया, ये बात है, इनका भी वोट लगा था, भैया, क्या वोट लगा? अरे, हाँ। ये ना लड़के ना जवान वोट छोटा है, वोट लगा के। हाँ, हाँ। चुप रहा, अब तू बोला। हाँ। ऐसे बोलता है यहाँ, ये बहुत ही गाड़ी। देख के मार अब का हो, ओका बतावा जाए, नहीं तो पट्टी तहसील जाए जाए। सीधी बात बताओ हम, मुंशी बात जान ला मत, पहले अपना पे, तब लड़का गाड़ी। लड़का ही करे, वही करे, वही करे। ये आज जा गाड़ा पे लड़का, आज जा कहीं गाड़ा पे बैठो तू। वो कब तक दे दे? कहीं हम तो जाए। काहे जा रहा है? तो आ रहे हैं, तब भगवान का वोट का, चाहे जवान दा, चाहे झउआ बेटा, चाहे पलड़ी बेटा, नलका का करे, ना करे। नलका ही करे, ना करे। अरे, अरे, मियाँ ना कराए दे, हम कहा थे जा पहले। तू प्रधान बात है, तू मेहरारू गुलाम सब दिन रहबे, तू मेहरारू ना, एक मेहरारू गुलाम ना यहाँ, तुम सब मुंशी आप तो अरे, हमका काहे पड़े उठी तो अरे, तो ऐसे ना हो तो एक महीने मेहरारू ना पकड़ा अरे, तो वो आवा लगा, तो हम मेहरारू वो आवा लगा, हाँ, ये तमाम मेहरारू में तोहरे बना दिया। देखो, घुमा, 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 चला। हाँ, तो हम मंदिर को पीछे बात छोड़ देगा। हाँ। तू नहीं बना। हमारा घुमा के जाइए इसे, इधर जाओ। हाँ। ए, एकदम बात के तो हम बता दिए, ये की बात है। हाँ, का बताओ? थोड़ा दिन जाओ, अगर बात ना है तो हम बुलाओ कराए पुलिस। बुलाओ, हम कराए ना। हम जानते हैं, बुलाओ, हम नहीं, हम नहीं, पैसे तू दे, पैसे ना दे, ये काम नहीं है। बाहर में बहुत पैसा। तू खर्चा करे ना। अरे, चला, जा तो। अब झगड़ा करा। पैसा, पैसा। जा, घर में बताओ। तू जब बुलाया, हाँ, हाँ। दो बार, बार क्या नाम है? गाँव, गाँव, चौराहा, चौराहा, तू घूमत क्या? हाँ, लड़के जाके खर्च किया चौराहा। चला। हाँ। नलका उलका चाहे चलो, जाओ, नलका तो चमड़िया छोड़ लेके जान लो तू, भाई दुआर से।